अरे भैया, पटाक के दिखाओ। अरे बड़की भौजी, कैसन बात करत हो? अब यह उमरी में हम तुहें पटाक दिखाई? कोनो यहो शोभा दियत है कि हम तुहें पटाई? अरे दहिजरू के पुत, तमीज से बात कइ लो। हम ई नाहीं कहत हमें पटाक दिखाओ, या लड़का खाती पटाखा दिखाओ, पटाखा, जैसे छुरछुरी फुलझुरी, ई कुल दिखाई दो। अरे तो बड़की भौजी, ऐसे बोलो ना, छुरछुरी बम दिखाओ। अब तू कहू पटाक के दिखाओ तो हमहू गलत समझ गए, तुहू गलत समझ रही हो। अबहीं दिखाइत है कलुआ क हम पटाखा। हले बाबू देख, छुरछुरी बम गुज्झा कुल बेचित है, ले देख ले, जौन मन कहे तौन ले ले। हाँ हाँ, ले ले बेटवा, जौन मन कहे देख ले। हे बड़की अम्मा, ई राकेट हम लेबै, और ई गुज्झा हम लेबै बड़का वाला, ई बड़का बमो लेबै बड़की अम्मा। अरे बड़की भौजी, ये देखो जौन जहीन जहीन बमा वाला बा, यह ले ले कलुआ, जैसे उठा के बहा दे, चुट्ट से फूट जाई, हाथ वाथ जरे के डरो नाई बा। अरे का हो भैया, ई कौन मेर पटाखा तू बेचत हो? पछलेहू सलिया तो यह बिकात रहा। अरे कुछ नवा दिखाओ कलुआ खाती। अरे का भाभी जी, हम यहाँ साड़ी बेचित है का कि नई नई डिजाइन दिखाई? अरे हमार कहे के मतलब है, पिछले सलिया ई जलाए रहा, अब कुछ दूसर दिखाओ, कुछ दूसर जलावई। हाँ हाँ भौजी, तू सही कहत हो। अब तोहरे कलुआ खातिर हम लौकी बम, बैगन बम, कटहल बम, ई कुल अपने घरे स्पेशल बनाई, तब लाके दे देब, तब दागी। अरे चल कल्लू बेटवा, ई दहिजरा के पूते के बहुत अकड़ है, चल दूसरे दुकाने पे लेब, चल। नहीं नहीं बड़की अम्मा, हमें लै दो, राकेट लै दो, गुज्झा लै दो, हम दूसरे दुकाने पे नहीं जाब, हमें यहीं लै दो बड़की अम्मा, हम नहीं तो जाब नहीं। भाग दहिजरा के पूते, जा यहाँ ना जा, जहाँ जाले वहीं करकच करे लागल ले। तो रो, हम जात है, अब भेज देते तोरे बड़के दादा क, वहीं लै दिहैं जौन लेवे क होई। कैसा सरे कलुआ सारे, त जहाँ आवले वहीं जिद कइके बैठ जाले। तोर बड़की अम्मा कहत रही यहाँ बैठ के त कारण कइके रोवत है, कौन पड़ाकी लेबे? चल बताओ सारे, बताओ। अरे बड़के दादा, हम ई राकेट वाला बम लेबे, और ई गुज्झा लेबे, हमें लै दे बड़के दादा, बड़की अम्मा लै नाई दी। अरे सरऊ, तोहार दादा हमें कमाई के देहे हैं, जौन तोहई राकेट वाला बम लै दी? अब हाथ जराए लेबो, फिर हाथ जर जाई, चली तोहार दवाइयो हमही कराई, पूरा एकदम भूज डरबो हमें। चल सारे घरे, नाहीं मिले कोनो पड़ाकी उड़ाकी, चल सारे चल। अरे बाबू रोव ना, तोर दादा ना तोरे मइयो से कंजूस हैं। हम तो कहे दे दी तू चार ठो पन्नी, वही में जाओ हवा भरो, अब पट से मारो फूट जाई, फ्री मिलू जाई, हथो नाई जरी। अरे बड़के दादा, हमें लै दे बड़के दादा। नहीं कलुआ सारे, चल चल घरे चल तैं। तोरा खातिर वही मोहल्ला में से छुरछुरी उरछुरी लै देब जलाए, यहाँ से कुछ नहीं मिली, सार बड़ा महंगा दिया तो चल घरे चल। कहो झिनकुक दादा, लड़कन के रवावत लइके चला आयो और एका पड़किया काहे नहीं लै दिहो? अरे बड़की अम्मा, हम कहन हमें गुज्झवा वाला खाली लै दे, तबो ना लै देन बड़के दादा। अरे तोहरे माई गदहा लइके जाए, तोहार माई दादा कमाई तोहरे जितना आवला कुछ सहे सहे धरे हुए, आ पड़ाकी बम लै दे हमरे, काहे लै दे रे सारे? जा भाग सारे अपने माई से कह भाग। झिनकुक दादा, अब तू हमार दिमाग गरम करत हो, तू त्योहार के दिने करकच ना करो। हम कह दिहन कलुआ खातिर पड़किया लै दो तो लै दियो। अरे रहा ला कुल काम हमार करत है, और पड़ाकी तनी भर कह दे 10 रुपया लिख तो कवन बड़ा वो होई गए। अब पिए क होई तब तो चला जाबो डुडुआए खातिर। झिनकुआ के माई तहूँ हमार दिमाग सुबेरे सुबेरे गरम कइ दिहे। बताओ दीपावली के दिने बहू के पियाला जौन हम पिए जाबे, कोनो होली के दिने हुए कि जाए होली खेल के पी के डुडुआ के परा रही। अब धरब नहीं या कियड़ा, इनका दिमाग सही होइ जाई। खाची भर लड़के बटोर लिहे ये, काम करावे ये, अब खर्चा करावे हमार। ऐसे इतना गरीबी भय बा हमरे, कैसो एडजस्ट कइके दीपावली के खर्चा निभाइत है। अब ये चली ही पड़ाकी लै दी बेकार में हम। है झिनकुक दादा, सुबेरे सुबेरे ज्यादा दिमाग हमार ना खराब करो, ना तो यह गोड़वा तोड़ के तोहरे हथवा में पकड़ाए देब हम, समझे हो? है झिनकुआ के माई, हमहू बताए देत है तोका, यका सारे के ले जाके घरे छोड़ के आओ, हमरे नाई ऐस कोनो काम काज अटका है जौन ऐसे कराई। और दिमाग खराब करबू ना तो तोहार दीपावली अब बड़ा दीपावली बनाई दिया। अब ई नाई जाई, अब तोहार जिद चली कि हमार? जाके एकरे खातिर पड़ाकी खरीद के लेके आओ और एक सेट नवा कपड़ा खरीद के लेके आओ, ई पहिरी संझा के। अरे का कहे रे, कपड़ा? बताओ सार, 4 साल पुरान कुर्ता पैजामा हम पहिरे है वह, हम अपने खातिर दूसर नाई खरीद पाएन, इनके सरऊ खातिर ले चल बेकार में कपड़ा खरीदब, कुछ ना खरीद जाई, जौन पहिरे हैं सरऊ वह पहिरे रहे। अरे एकर तू बड़का दादा हुओ, एतनो नाई करबो? अरे तेरी माँ के बंडल मारूं, बड़का दादा हुई, इनके दादा कमाए कमाए कुल अपने मेहरारू के पैसा दिया, कहियो हमहू के एको रुपया दिहिन कि बड़ा भाई हुआ लै दी 10 रुपये के बीड़िए पी लिए, काहे हम इनके खातिर लै दी? बताओ सरवा, लाइट वाले से कहेन आके हमरे घरे लाइट लगाई जा, तो कहत बा पिछले ही दीपावली के पैसा नाई दे रहे हो, अब की लाइट वाइट नाई लगवाई, पैसा के कारण तो हमरे घरे लाइट नाई लाग बा, अब इनके खातिर चली हम कपड़ा लै दी। अरे हम बताई दीत है, हमरे कलुआ कुछ कहो ना, ना तो ठीक नाई खाई। अरे सरवा का बताई, तू त्योहार के नाई सुकून है, रोज करकच किहे रहती। ले हम घरे छोड़ के चला जात है, जा घर दुआर बेच के लै दे, जेका जौन लै दिए, जा बाजार करते आराम से, ना रहब ना करकच होई।